कहन के भाग चल हमरे से। भाग चला, हमार इज्जत ये माटी मिलौबे, इज्जत ये हमार माटी मिलौबे। चिल्ला जिन, अम्मा से बताओ कि बताओ। का अम्मा, का अम्मा से बतउबू? अम्मा का कइ लिन है? आ तू? अम्मा से बताओ, वहीं पता लागे। जिन बता, हम हाथ जोड़ते हैं, बूढ़े के, केहू जिन बता। खड़ी हो पहले, तू खड़ी हुआ। ए नहीं, कैसे नहीं, कैसे भागत है? नहीं, कहे भागू हूँ, ई बतावा। का करे? हम का बताई भगवान? बताओ जल्दी, नहीं तो फोन करब तोरे बाप के लगे, राइट बाप। आवा काकी, बैठा। और? सब ठीक है, आपन बतावा का हाल है? का होत है, सब जौन है, सब जनतिन है, देखतिन है, ओमा कुछ बतावे के त बा नाय। सब अपने अपने मन के बाटेन, अपने अपने मन से करत है, जौन मन कहत है जे कहे, हैं? अरे तो बेटवा, तू कुछ कसन करा, ई धुआं उड़त है, ई खाली होए कि ओमा रहे? अरे उड़त है, का बताई, अबे वो उतना लइ गएन है, मोबाइल लेहेन, काव काव कहेन, अबे फिर जौन ते अब कहत हा हमका का जानी कौन कोर्स करे के है, 40-45 हजार रुपया ओमे लागे, तो आपन लेहे बाटेन। वो महतरियो कहत यहाँ के जौन ते, तब का भा कइ लेंगे, पढ़िए लिखिए, हम कहे करावा खूब, का करे के है हमका, जौन मन कहे। नहीं ते सहूर पतौ कुछ न होइ पाए, तू कसन नाहीं करता, एकदम ढील कइ दे है। और तोहार मेहररुओ, तोहार बेटवो अपने मन का भा। कहत ही काकी, अब हम हमेशा बाहर रहे, आए, जब भी नौकरी कीन बाहर रहे, और जब बाहर रहे तो रहत ही रही, जैसे मन कही सोचे, जैसे कहत गए वैसे। अब ये सब बड़ा बड़ा होइ गया हाँ, आए, अब जौन चीज घूम टहल लेहे यहाँ, अब इनके उ छूटत है। आखिर हम तब से, जब से आए ही, तबे से इनका सब कहत है, हाँ, का करें, का करें, मतलब उल्टा हमहिन के घाव घिया लेथी। तो कुछ करे तो होते ना ने, सहूरे पाए से पतोहियो आए तो करे। हाँ, तो जाने? भोगी है, का करे क्या है, लेकिन ऐसे दू दू ठे पतोह हुई है, तो ऐसे उहो करे, जहाँ थी दांत बाहर नसका बा, तो भीतरी हाली ना होए। जब तक कुछ इनके ऊपर संकट न पड़े, अपने हाथ पैर पर न आई, मनमानी खात हाँ, मनमानी उड़त हाँ, मनमानी पैसा पावत हाँ, तो न बेटवई बस में बा, न मेहररुवई बस में बा। बोल दे तो चढ़ ले आई। ये का करे आए हैं हमरे दुअरवा? हाँ, ये कुछ पिचाल करे फिर जा तो इनका वहीं बस जाई तुम देखा। का करी आखिर हम? कहाँ ना आए ना उनका बेटवा मेहरारू बस में। का बा? का कहत यहाँ है? का कहत यहाँ? का हम बहिर ये सुनबे ना रही ऐसे? सुन के हमार का करबो? तू आपन संभाल, हमरे जिम्मेदार ना हो तू। हमार तोहरी के नाय बहाना ने। नहीं, हमार बहत हाँ काहे से? हाँ, बहत हाँ। जब से यहाँ निकोल लेती है तो हम अपने मन से तो कमाई लेते, तो का करे के हम पूछत हई? ले अपने मन से। तू ना ले तो अपने मन से तू कमाई। हाँ। ले ऐसे तो फालतू जिन फालतू का बोलता ही? और का? ये का करे दुआरे ऊपर करके पिचाल करे? काहे ना आवे? तोर दुआर सूंघा आई तो देखी महकत बा कि गाना हो गया ना, काल से गोयान के जुलाग होए। हाँ। आए आएंगे बढ़ावे अब, सिखावे आया कि मेहरारू ना बस मेरा बेटवा ना है। बला यहाँ तो तू हमारे कहा माना। सीखा। हम कहते लड़के बच्चे हमारे आए, खर्चा करिए, कमाइए, तो का का करे के है? कमात हाँ, जस कमात हाँ, देखत है। तू तो लखत या ना कमाई, बैठा रहा घरे में, आगे ना बढ़े केहू। बढ़ावा, जब अब तोरे पास खाली बैठा है तो बढ़ जाई है। आराम से बैठा है। मतलब हमरे लगे क्यों ना बैठे? जो उठ गया, का करे बैठे, का करे बोला, तू ही सब बोलौते यहाँ। समझ गया? बैठे बैठे रुपया का दे दे, हमारे यहाँ पूरा गांव गंधवा देता। पिचाल काहे काहे कुल? चुप्पे चुप्पे दे, जहिया केहू जान ही न पावे। ओहमा के ही है। तू कुछ कस बस में करा बेटवा, ना तो जो सब झर जाए ना, तो जवन जीव है न बेटौना न मेहरारू, तो हमका पानी के न पूछी है। का करी हम, उहे हाल ही है। हाँ। तू फिर इनके दुआरे चली आऊ माई। काहे के ना आई? अरे तोका पता ना है ना, बेटवा भतार के गरियावे इनसी। अरे, के गरियावे हम गरियाए? सुनत ना है, सुनत तो जवाब देब ना, गरियावे। बड़कऊ तो है मेहररुआ गरियावत सबसे। क्यों नहीं बूढ़ा सिखावत यहाँ, हमारे घर लेके अथई जात यहाँ। अरे, अब का बताई? बूढ़े के तकियन दहेन यहाँ निसार निसार लियावत यहाँ। चाहे नीक करे, हाँ। चाहे बेकार, तू आवा जिन करा बस इनके खिया। चल फिर ले आओ। हाँ, आवा, चला। काली काले दौड़ी आवत हूँ। का बताई हम, केहू दुआरे आइ जाए तो हुक न ढंग से बोले बतलाए दे, ये सबे काँव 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 करे लागत ही आय आय। खुल जाए तो जाई, 9:40 पे हियाँ से निकलब, 20 मिनट में पहुँच जाब। ए, एटीएम दे। का? एटीएम दे, एटीएम। के था का? अरे, कपड़ा लेके है, 10,000 रुपये निकलवा। हम ना निकलवाई। अल्लाह, एक तो गा हकाल है, से निकलवा नहीं पाया। हाँ, तो 40 निकली यहाँ। तो 40 तो कह रहा है। पागल ओगल है का? 10 और, हम 50 कहे रहे। जात ही इतनी दूर, खर्चा बर्चा लागे तो केसी मांगब हुआँ। अरे बताओ, बताओ। यार। हाँ, ये होता है। अम्मा, कुछ ना, का? एटीएम ना देता है। अरे तो निकाल लेंगे तब देंगे, का करबे तू अब? हम निकाल 40,000 निकाले हैं और निकली हैं। तो इनका 50,000 लाग रही। 50,000 निकलवा लेब हम, तोहका दे देब, 10,000 में निकलवाइए। चाहे जौन करा, हम चला जाब का करबे तू? एटीएम लाग हमका देहा। अरे अम्मा। कहो, का करबे? हाँ, पैसवा का करबे आप तू? अरे भैया, कपड़ा उल लावे के है हमका। वो बिचाई के जौन भराए रहे ना। अब बिकात है अम्मा, खाली खाली दुकान अच्छी ना लागत के है, ज्यादा ना 10,000 हमके लाग जौन उठे, तही लड़कियन का कपड़ा लेते आई ना, अब लड़के का कपड़ा है नहीं। चला भाई, मेल लगावे के पड़त हमका, हर मेल लगावे के पड़त। लगावा। पहले जौन भराए हो, उतना बिचाई है, तो ओकरे बाद कपड़ा आए अब। हम जात ही या। कै बजे है? 9:40 होता है। तो कै बजे देबे हमका? हम जा, बस निकले चलता ही। आई जा, मान लिया 10:30, 11 तक हमका निकलउ तो बा। दे देब आपन निकारा। कतो जा। अरे, दुकान जवइया रहे, हम का बताई हम। अरे, तो दुकान जात हा, जा, खाए आया तो ले ला कि उबे न करबे खाए। चला, ठीक है। अम्मा हो, का बा? दोबारा हमका एटीएम दे दू। एटीएम ना देब हम, दे दे तेरे बाबू को उठाई के। एटीएम आ जौन बेचत है कपड़वा, वो पैसवा होई का जाता है? घर में दे खर्चा बर्चा कुछ। अरे घर में ऐसे कैसे दे दी? तब का होई गया पैसा? उहे बेच के उहे ले आओ, हम पैसा अब ना देब अब। देखा, बहुत होई गया। जब तक दुकान एकदम फुल न करवा ले, तब तक हम पैसा लेत रहबे, पहले बता देते ही। फुल होई जे। जौन कमाता है, वो कहाँ जाता? यार, तू के होते पूछे वाला? नहीं, जात ही, हमका देर होत गया, हम ना केहो ना होई, तू आपन जाना। जौन कमाता है, उनसे ले आवा, बहुत होशियार बनते हैं। तो कदा देब, जौन मन कहे करे। हम कहा थे, जौन बेचा था सड़िया, उहे पैसो लौटे ना जाबो। अरे अम्मा, लाए लेब, लेकिन हमरे ई ना समझ में, एक कथा भी ना पैसो मांगता है। ना? कथा भी ना? कौन कोर्स करे जाता है? जाता है कोर्स करे। चला ठीक है भाई, कई लेते कोर्स, आ तू अपन अच्छी बात है। बेचब, पैसे देब नहीं। हमका 10,000 चाहिए, पहले बता देते ही, चाहे अबहीं दे, आ चाहे कल दे, चाहे संझक दे, चाहे जब दे। हाँ, 10,000 चाहिए। अब जाएगा बाबू तो पूछबू। हाँ, पूछा भाई के। क्या बताई हम, इतना लिस्ट बनी है, अब बिना एकदम माल भराए मारब ना। बताओ, इतना इतना कपड़ा भी हमका लेके है। और दादा? ठीक है हो। तोरे खेतवा में तो मार घास छोले वाली पहुंच गया है, कहाँ से बुलाए है? का बताई अब, सब कहो पूरा उही में चली गए हमरे खेतवा में। हाँ, अब ये बताओ यार, देखे तो हमके दादा खेतवा नाश करती हैं सब। ये जान ले, ये जान ले बेटवा, हम जान ले, कम से कम हम हफ्तन से लखत ही, लेकिन कोई भेटात नहीं, जे भेटा गया ना तो बताई फिर उनके हम। ठीक है, चल दे दादा, लेकिन हमारा नाम ना बताए, को नहीं बताए, ठीक है? चला ठीक है। हम चल दे। ठीक। बिट्टी हो, बिट्टी। हाँ दादा। का दादा, काहे बुलाया? का ते बिट्टी हो? का बा? वाह देखा, गचोलिन जोन अटे सब और निकल गए यहाँ खेते में। और उनके चंदर के बेटवा रहे, मैं बताए का होता कि सब तुराए पर यहाँ तोरे खेते में। और बिट्टी जोन अटे हम जाते खेते और बढ़िया से रहुई, आय? ठीक है। और जब तक वो सब न जाइए, दोपहरे तक काम वही टाइम रहबे। देखी कौनुम जाती, कौनुम नहीं। ठीक है? और घरे में रहो बिट्टी, आय? हाँ, ठीक। हाँ, हम आवत है। ठीक है। हाँ। देखी तनका बताई आज। चली जल्दी निकरवा ली और उनके लगे फोन कर दी, सब व्यवस्था करे रहे, नहीं पता लाग लौटे के बाद इनके औरे ताम झाम न भरे। कह दी सब व्यवस्था कर रही हैं, जना खट से आए तुरंत निकल जाए। हेलो। हाँ। हाँ। का करती है? कुछ ना, बैठे हैं। बैठी दिन रात तैयारी करता, वहीं चलाऊ का है आज 2 घंटा। आज? हाँ, कल बहुत दिन बता रहे, सुध ना है का? सुध तो है। हाँ, तो सब तैयारी कैले चलाई क्या? कितनी देर में आउबा? अरे मान चला 3 घंटा के अंदर निकल चले के है। अरे ओसे पहिले आइ जा, दादा गवा खेते, उनके आवे से पहिले आइ जा। हाँ, तो हम पहिले आइ जाब, एक काम करा। का? रोडे कहीं ना चले के, ऐसे खेते कहीं निकलू, वहीं मशीनी के लगे मिला, वहीं से चलब। ठीक है, चाहे जैसे चला, हम कुल तैयारी उयारी करके रखे ही। हमहू कर ली, बस निकलत ही। चला ठीक है, जैसे कहे ही वैसन करा, हाँ। ठीक है। हाँ, ठीक। रखा। लौट के आई बस तुरंत। आजे मौका बा, आजे चली जाब, नहीं तो दादा रे देखत हम फिर अंतन कइ दिहे हमार बियाह। का बा, निकल के पैसवा? हाँ, निकल के। लावा दे एटीएम। हाँ। कहत ही, अब निकलब वहीं आधा एक घंटा बाद। तो ठीक है, जा, लेकिन अच्छे से पढ़े लिखे। पढ़ब लिखब, लेकिन बाबू ही बैठा है भाई, निकलब तो कुछ पूछिहैं तो मूड होए खराब। तब कहाँ चला जाए? उनका कतौ भेज तक ना रहा, रहा कहा सब दिन घर है। तो कहाँ भेजी, कहीं चला जाए, दुकान उकान नहीं, खेते बारी चला जाए। कहाँ? का करिहैं खेते? आधा एक घंटा बिना भेजा इनका कतौ। अब रहा है ना, हम जाए तो फिर ओकरे बाद चाहे जहाँ जाए। बाबू, अब कौन चला जाएगा हाँ, दुकान से? कतौ भेज दे, हम ना जाने, लेकिन रहा ना हुआँ। जाए फिर बताई दी। हाँ, बतावा। ठीक है, जा, कपड़ा उपड़ा भर लिया। कहत ही, केतना सोवत है तू? अरे, खाए तनिक आराम करत रहे, और का? अरे, केतना तो आराम करता, चला जाओ खेतों, गोहूं में बहुत जई होई गया है। हाँ। ओकर दवाई लाके मार द्या, बैठा रहत है। काल ग रहे, नाही मिली, हियाँ चुकी है, कहे यहाँ भियान उआन आए, दे देंगे। तो बाबूगंज चला जा। अब उहे दवाई लेबे हम बाबूगंज जाई? काहे भैया, दवाई जान जरूरी रहन का? जा, चला जा बाबूगंज, लेके चला, आवाज लाग रखे तो भियान मार उठे। अरे हम का बताई, अरे आए भियान लइहे, नहीं दे देंगे तो का हो जाए? ले फिर बैठा रहा, उनमें जब कर हो जाए ना ज्यादा तो बताओ फिर। अच्छा, तो ठीक है। जान का जानी कौन परेशानी होत रहत है। जात ही बस। हाँ, जा। दुआरे इनके छोड़े के मन ना कहत। हाल यह है, एक दिन के नाही नु कि हम कहे लाए देब त नाही समझ में आवत है। दिमाग खराब कर दे है यहाँ, कहे भियान आ जाए त नाही मानी, अब जाई हम बाबूगंज। बहुत रद्दी मेहरारू बा। कहत ही? हाँ। अच्छे से जान हो कोर्स कर जा, ठीक है? हाँ, ठीक। और खाए पिए के ध्यान दे जाया। हाँ, ठीक। चला, चल। जा, फोन वोन कर दे, हाँ। हाँ, ठीक। पहुँच जाए तो। भले जाए, चला गए नहीं तो आराम है। चली जल्दी, देर होई गई। कहाँ गए? इतनी देर हो गई, अभी तक आए नहीं ही, बुलाए रहे। अगर बाबा हरे देख लिए ना, दादा हरे, तो बहुत मरी। जौने जौने रास्ता चले के पड़ता है सारे, कई कई भी हमें जिंदगी में कि हम ना जा। देखत ना है। चला जल्दी। कहाँ रह गया तू? अरे, मिल गए। चला जल्दी जल्दी, नहीं तो देख ले। कौने शहर चलबे तू चलता हली आए के? लुधियाना। लुधियाना में का करबे तू? अरे बहुत काम है दोस्त, हाँ, गिने नहीं किया। का सीखे हा तू? का करबे? का वहाँ कुछ भी सीख लेब उनके साथे रह जौन करत है। जब सीखे ना का लुधियाना लिया गया तो का खाबे, का खोबे? अब जौन खाब उहे खाऊ। ग रहे यार जाई के दवाई बरे, यह मतलब दवाइया उहू ना मिली बबुओगंज में। तो ये जौन टाइम, अरे कहे है, ई कहे रहा या, ये बा ना जौन दुकनिया थक लगा लो कहिए पुर के ना, ये कहे रहे ना कि मंगाए देबे। तो लेकिन जो ना तो हलबुला रहे एक जनी हमरे कहत यहाँ नहीं, जा आजा लेके आवा, आजा लेके आवा। गए बाबूगंज, वो ना मिली। जइबे पता नहीं कैसे यार, बहुत होई गया। चला जल्दी चली ना, सब देखत हाँ खेते होते महा। तोहरे बाबू पता लाग कतौ हुइहैं, तो दिक्कत होइ जाए। या पहुँच गए रोडे, दिक्कत ना है। आवा। ठीक ठाक होइ जात होए कमाई। ए भैया, यहीं रोक्या, आग बता। चला, चला, फिर। भैया, प्रताप, प्रताप। कहाँ हो? कमाए जात हन। हैं? कमाए। हाँ भैया, जा तू। कहाँ जाता? कमाए। कहाँ? कमाए, बताओ, तही तैयारी करे। अरे, कहाँ जाती हैं? यहू साथे तैयारी करे जाती हैं? ए, रिश्तेदारी हम ना जानी, तो रास्ता में मिली। हम रिश्तेदारी जाते हैं, चाचा। हैं? रिश्तेदारी जाते हैं। रिश्तेदारी जाती है? उनसे हमसे का मतलब है? तो आवत रही, चली आई भी पहले। एक मिनट। आपन बेटवा छोड़े आ हमरे घरे गरान, काहे भी ना करे? हैं? हमरे घरे मिल के नतनी से बतलात रहे, पहले ही बताओ। केतना उनका पढ़ाई लिखाया, हमका पहले ही बता दियो। जब हम घरे में रही तब आवत जाए, ई काहे के लगावत हाँ, फेर हमका ही बताओ। काहे भी नहीं। अरे यार, काका। फारम भराई के रहा हुआ है, अरे पूछ ली ना, का हम गवाए भाई। अच्छा, तो ओह दिन का रहन होए इनके बाबा, हैं? कि तू इनके दुआरे आवत जात चक्कर, मतलब कहाँ जाता तू सबे? हैं? तैयारी करे तो। तैयारी करे, तिनका लिया तैयारी, कौने शहर जाता है? अब हम तोसी पूछब, कौने शहर जाता है तैयारी करे? लुधियाना। हैं? लुधियाना। लुधियाना में कौन तैयारी करबा? मोबाइल कहाँ बा? निकाल। चला भाई, अम्मा से बताओ ज्यादा। अम्मा, अम्मा से बताऊबू? अब तो हाँ, हम देखत ही इनका, हैं? आ तू? कहाँ जात क्या? बता सही से, न मारब जौन तमाचा न मुँह पाछे घूम जाए। बता सही से कहाँ जात क्या? बाबू देखत हा, सब लखत हा, हँसिहैं वहीं का। लखत हा? बताओ सही से बताओ। चाचा, ये हमका कहें कि हमरे साथे भाग चला। हैं? कहन के भाग चला हमरे साथे। भाग चला? हमार इज्जतिया माटी मिलौबे? इज्जतिया हमार माटी मिलौबे? हैं? माटी मिलौबे? आ तू? ए, उठाई गिर लुच्चा के साथे तू भागत क्या, अपन जिंदगी बर्बाद करत क्या? हैं? चल घरे, चल घरे, चल। खड़ा पहले, हरामखोर, रुक। यहाँ पहले। करे, का हुआ? इतनी छूट तोहका दीन, जितनी रुपया हमार तै बर्बाद के है, एकर साथे तै भागत क्या है? हैं? ई बता पहले, यहाँ, यहाँ। एकरे का बा? ई हमरे रुपये के बर्बादी करत बा और कुछ ना। 60,000 रुपया लिहिस मोबाइल लेके, ई जौन मोबाइल लेहे बा, 60,000 रुपया लिहिस, 40,000 का मोबाइल लिहिस, 20,000 का पार्टी किहिस दोस्त यार का, ई तोहका काव खियाए, कहाँ लइके रहे, एका जानत है तै? छोड़ दे चाचा, हमका जाए दे, हमका सबका जाए दे। अबे और मार, अबे का जान ले, चल, चल घरे, चल। बताई तोहका हम, आ तोहार हम सारी चर्बी झाड़ देब तोहार, और तोहरी महतारी कर। कौने चक्कर में आहा? ससुर के नाती का, उनका जौन अटे झूठे, हमका जौन अटे दौड़ा देन, ये तो तक का ज्ञान पड़ता है कि देखाई गेन करे तो मारा गोड़ हाथ भूसा होइ जाए। वो केहू देखात नहीं न। हम लखत रहे अगर केहू भेटाइ जाती, तो आजे समझ में उनका आ जात, केहू से पाला पड़ गया है। ए बिट्टिया, बिट्टी, एक गिलास पानी लाओ। ससुर के नाती हमका झूठे दौड़ाए देन हुआँ। कहा था मार गचोलिन मार जातियाँ, गए हुआँ केहू देखात है नहीं। बिट्टी, ए बिट्टिया, का बताई हम, का जनी कहाँ चली जाती। अरे रामो, बिट्टी, ए बिट्टिया, कौनो में चली गए। भगवान, हम का बताई, समझे में नाहीं आवत। ऐसे चना भरे में का जनी कहाँ चली जाती। खराब लागत है, केहू देखे गाँव देश के मनई तो कहाँ है, घूमत है। चल। करे, सुन पहले। चिल्ला जी, अम्मा से बताओ तो बताओ। का अब अम्मा, का अब अम्मा से बताऊबू? अम्मा का कह लेंगे? आ तू? अम्मा से बताओ, वहीं पता लागे। जिन बताए, हम हाथ जोड़ते ही बूढ़े गिरते, केहू जिन बताए। खड़ी हो पहले, तू खड़ी हुआ। ए नहीं, कैसे नहीं, कैसे भागत है? नहीं, कहे भागू हूँ, ई बतावा, तू का उनके अंदर देखू आखिर, हैं? ए, कहन हम पढ़ा लिखा है, हम नौकरी करे वाला ही। ए ससुर, कुछ न महेन, ए कुछ न महेन, ये सिर्फ हमार रुपया बर्बाद करता है और कुछ ना है, और तोहार जिंदगी बर्बाद कर देते हैं। एक चीज हमका ई बतावा कि तोहार महतारी बाप तोहका नान्हे से पैदा भऊ, पालेन, पोसेन, पढ़ाएन, लिखाएन, जियाएन, खियाएन, तोहार सारी शौक पूरा कहेन और तोहार सब कुछ कहेन। तू अपने महतारी बाप के इज्जत माटी में मिलावत क्या है? जौनु में अगर चारू में सुनिहैं सब, ये आज नहीं तो कल खुलबे करत ना, तो काव कहतेन कि मतलब इनके साल, 2 साल, 4 महीना, 6 महीना के प्यार भारी होइ गया, महतारी बाप का प्यार जौन ते बेकार होइ गया। इनहीं हमका सिखाएन पढ़ाएन, केहू चला वहीं घरे अम्मा से बताओ, तब पता लागे, बहुत होइ गया बाप, तब। तू का अम्मा के बताओ वाला नाम ना ले। मन कहा, हाँ, वहीं चला घर, पता लागे। तोका ना सोचे के चाही कि हाँ, महतारी बाप के इतना प्यार से और ओकर इज्जत एकदम माटी मिल जात। कल के कतो तोहार महतारी बाप तोहरे घरे वाले कतो मुँह देखावे लायक रहतेन? ए, हमका बहुत मयात है। मयात ना, ई सिर्फ ऊपर ही देखावा या। जितना भी लड़कियां आजकल ई सब करता है ना, ई सब छलत है, हर लड़की के साथ ही धोखा होता है। आखिर इतना इज्जतदार होतेन, इतना समझदार होतेन, जब हमार कहा ही ना मानत, तो तोहार का कहा माने? हमार औलाद आई, एका पाले पोसे, एका हर ख्वाहिश पूरी कीन, जवन जवन कही तवन तवन एका हम लाके दीन है। 1 रुपया नहीं, रिटायर भए जब से हमार आज 3 साल आए भवा, जितनी रुपया सब बर्बाद कर देहन, उतनी हमार रुपया हम अपनी जिंदगी में बर्बाद ना कहे रहे। वही बिना किलता है रुपया जवन। फालतू जिन बोले नहीं, आज चल घरे तोका आज हम बताई, बांध के हम तोका टांगब। चला, अम्मा से खड़ा रहो, जितना कहब उतना करबे अब। अब ना अम्मा के, ना बाप के, केहू को ना सुनब। शांति से खड़ा रह, नहीं चप्पल उतरे। चप्पल उतरे, एका बताइ दे कि तो शांति से खड़ा रहे, जितना बतावत है। तो एकरे साथे अपन तू जिंदगी बर्बाद करती है, लइ जा तोका महीना, 2 महीना, 4 महीना, ओकरे बाद उहाँ से भाग ले बिना बताए तोका। तो का कर तू, कहाँ जा तू? ये ना भागते, कहत रहे। उनके जितना वो कहा, ओका जिन माना। चाचा, हमरे दादा जिन बताया। हम केहू से न बताउब, लेकिन तू पहिले सोचा कि अपने महतारी बाप, मतलब, तू चेहरा करिखा पोतती रहू हो। हम ऐसे कबो गलती न करब, कान पकड़त ही अब। हैं? ये करती रहू, ये करे बरे जौन तै आज उ करू हो। कल के तू बर्बाद होइ जा तू, ओकरे बाद लास्ट में का कर तू, कह तू लबा आत्महत्या कर ली, कतो मुँह देखावे लाए ना आंडा। हैं? समझ में आया कि ना हमार बात? हैं? हमार बात समझू रहू बाद में। हैं? समझू? हाँ, अब हम इस तरह कबो न करब। का तोहार महतारी बाप तोहार बियाह न करतेन? शादी न करतेन? हैं? कि भरोसा ना रह गया है? अब इनके 4 दिन के प्यार पर तोका भरोसा हो गया है? हैं? ई तो कमीना है ये बा। और एकरे साथे तू हम तो है। चुप, हरामखोर। बात न कहे ज्यादा। ना भाई, बहुत मारब। काहे तो मारे झूठ बोलत हैं, सिखाए पढ़ाए के हमके इस तरह। कुछ नहीं, हमारे एक कहा ना मानत। हमका कहा थे तू काहे बरे, हमका अकड़ जात है। ए लड़का जे अपने महतारी बाप को नहीं तोहार होइहैं। तो कहे न हमरे अम्मा हरे कहे हाँ। चला तब ही उनहु से पूछित। तू बैग ले लिया और चम मार के केहू के बताया। सीधा सीधा अपने घरे पहुंच जा। समझ गया हूँ? ठीक है। हाँ। चल, चल, चल। मार लिया जितना मारा तो। ये जान ले कि इतना हमरे रंज लागत या कुछ काहे के बात नहीं। आई मनई कतो जात जोन ते बताइ देत कि हम ये जात ही, उहाँ जात ही। रचे काज नहीं कौन जरूरत पड़ जात है। कहाँ गए रहो? हाँ दादा। कहाँ गए रहो? आय? ये टैंकर है। का भाई? आय? का भाई ले? एमा कपड़ा बा। कितना कपड़ा? आय? कहाँ रही रे कपड़ा? बताओ, कहाँ जात रहे? बताओ हमका। आय? कदम ना। आय, ए, बताओ, ना मारा बोल। मारा मगर आवाज। बताओ, कहाँ गए? बताओ, बताओ, बताओ जल्दी। आय? बताओ, कहाँ गए? बताओ। दादा, ई घरे पिछवारे हम। पिछवारे का करे? ई कपड़ा लेके आवे। बताओ, मारो भाई, डंडे, डंडे मारो। बताओ। कहाँ करे? बताओ, बताओ जल्दी। कहूँ नहीं करे दादा, पिछवारे घरे। हम कहा तई काहे रोवत या? बताओ हमका, कहाँ करे? हम कहा बताई भगवान? बताओ जल्दी, नहीं तो फोन करब तोरे बाप के लगे, रात बाबू। नहीं, नहीं, नहीं। कहाँ करे? बताओ, बताओ, बताओ जल्दी। दादा, वो जौन, अरे ना, भैया ना, बेटवा पड़ता। का बा? का बा? बताओ, बताओ जल्दी, रोज नहीं मार। ओए, हम भगावत रहे ना अपने साथ। बस, बस, अब समझ गए, बेईमान आ उनके बाप। आए, उनके ना बाप के चले घरे में, ना उनके बेटवा के चलत उनके घरे में। वो जी ना नहीं है पारंपरिक बहाने में। दिखा दी तो उनका हम अब कि हम के आई। दादा, हमसे गलती हुई, हमका माफ। चल, एक बात, घर में बात बताई। अब तोरे बाप के लगे रह ना पाबू हियाँ। नहीं दादा, लेके चल, नहीं घर में चल। दादा, ऐसे जिन कर। करत। कुछ नहीं, कुछ नहीं, चल। एक कदम ले चल, ले चल घरे में, ले चला, निकल जाओ घरे से, तो गोड़ काट देता है, या जान लू। इनका बताई तो भाई, इनके घरे जा। लेकिन कैसे लौटी? बिट्टी, ए बिट्टिया, हाँ, हाँ। कैसे लौटू? हाँ, हमका बता। बैठ यहाँ, बैठ। अगर रच्चो, बैठ यहाँ, बैठ, बैठ, पहले बैठ। अबहीं तमारे भगवान मोय हमरे करिया पोत उठत, हम कहाँ देखाइत मुँह आपन अब। हमार सब करम होइ जात। हम लाखों हजारों आदमी का हम फैसला करते हैं, हमरे मुँह न वही करिया पोत देते हैं। आय, कैसे लौटे, बताओ उनका। दादा, बताओ। दादा, उनके बाबू मिल गए रहे ना, उनका बहुत मारे ना, वो लिया चला गए ना उनका घरे, हमका भेज दे घरे, चली आए। कुछ नहीं, बाप पूत के यक्का आया, उनके घर वाले मिल के हमार मुँह में करिया पोता चाहत रहे। दादा, हमसे गलती हो गई। चल घरे में, निकर घरे में, अगर गोड़ निकारू तो गोड़ कट गया है। भैया राम, अब तोका बताई त हम आवत आई, जौन तू हमरे मुँह में करिया पोतवावत हा।